आराम से ले चलो। ई सार हमरे सबके मोहब्बत के बीच में दीवार बनल रहे। सही कहा थे हो। अब बताई, ले चलो वही ड्रमवा में ना टुकड़ा टुकड़ा कई के और डाल दिया जा। अब बीच में सीमेंट ला के डाल दिहो। जाम कई के ड्रमवा बहाई दीजिए। हाँ। एक काम करो, एका बढ़िया से बंद कर बताई। और एका ले चलो कहूँ उठाई धरो। हाँ, रुको। ए, उठाओ। उठते ही नहीं, बड़ा वजन है। उठाओ और जांगर लगाओ। लगाओ जांगर। हमें छोड़ दियो, हमार का गलती है? हमें छोड़ दियो। का होई गया, इतना तू पसीना पसीना भीज है, हाँ? हमें तो ई बताओ। का? तोर केहू से चक्कर तो नाहीं है? ई तू का अचानक कहे लाग्यो? बताओ ते पहिले। बे, हम तोरे सिवा केहू के देखित नाहीं है, वो कहत हो कि चक्कर। का होइगा है? सपना देखे हो का? हाँ, सपनवे रहा। कौन ऐसन सपना देखे कि जो डराई गयो इतना? हाँ? अरे कुछ ना है, लागत है फर्जी रहा सपना। कौन ऐसन ये सपना देख लिहिन कि हमें बतइबो नाहीं करिन और इतना डरानो रहिन, पसीनो इतना कुल निकरा रहा और शको करे लागे, पता नहीं का हो। दिमाग खराब है साला, जब से उ सपना देखेन है तब से पता नहीं काहे जियरा उयरा धकधकात है, का होए वाला है। हे खदेरू भैया। का बाबू? एक ठो बहुत बड़ा घटना घट गया भाई। का होइ गया हंटर? देखो यार, मेरठ में यहाँ ना, मेहररुआ अपने मर्दा का ड्रम में काट के और सिरमिट डाल के पैक कर दीस यार। यही सपनवा तो रतिया में देखेन है, तब्बे से जियरा डरान है। का बा भाई, तू का सोचे लागे? अरे भैया बंद करो बाबू यार, ये सब न्यूज ना दिखाओ बाबू हमें। अरे तनिके देख लियो भाई। अरे रहाई दो भैया, रहाई दो बाबू। अच्छा ठीक है, ना चले, काहे कौनो बात है का? अरे नाही हो, ये बताओ तोरे घरे डरम वरम तो नाहीं है? तोहे काम है का? हाथ जोड़ी थे भैया, हमरे घरे ना डरम रखियो, तोरे घरे हुए तो निकाल के फेंक दो बाबू। काहे खदेरू भाई, काहे इतना डरात हो? अरे भैया का बताई बाबू यार। हमें डाउट होता है, कुछ तो दिक्कत है भाई, कुछ गड़बड़ है। तोहरे घरे भैया डरम हुई तो निकाल के फेंक दियो बाबू, बस इतने हम कहा चाहित है भैया। अच्छा, कुछ मैटर हुआ तो बताई दो भाई, कोई हो सकत है हम मदद कर सकी। अरे कौनो मैटर ना है भैया, जाओ बाबू घरे अपने यार। अच्छा अच्छा यार, कहानी हम थोड़े अरे बाबू ना दिखाओ भैया, जाओ बाबू। ठीक, कौनो बात ना, ठीक भैया। कवन मेर बताई हम का देख लिया ना। साला इतना खतरनाक सपना, देहिया भर कप चलो चाहवा पी लियो। अरे छोड़ दो हमें। का तू दिना में चौंकत हयो? छुआ ना करो, दूरी रहो तू। आज रतिया से तू का का होई गया जोन हमेशा चौंकत है लड़कवन घतन? तू दूरी रहो भाई। मने हमसे कौन प्रॉब्लम होई गया? ओत्ते खड़ी हो तनी भर। ए भगवान, का होई? अरे छोड़ दो हमें। हम समझ नाहीं पाए थे कुछ। छोड़ो हमें। का होई गयन है, कुछ समझ में नाहीं आवत है। हे रुको तो, काहे तू डरात है हमसे? का होई गया तुमका? अच्छा ये बताओ। का? तहर केहू चक्कर तो नाहीं है? अरे भगवान हो, 10-15 साल से तोहरे साथे रही थे, केहू से बतुआई थे हम? कहूँ देखे है हम? केहू से फर्जी में बतुआ नाहीं करी थे। देखे नाहीं तब्बे तो शक लागत है। का भय बतिया तो कुछ बताओ। अरे हाय बतिया, ऐसे कुछ का बताई तो बताए तो दियो कम से कम। अरे तू छोड़ो, दूरी रहो हमसे। समझी में नाहीं आवत है कि इनका का होई गया है। बहरवा कोई देखाते ना। बहिनी, ओ बहिनी। हो भैया, आइ गए हो। इतना दिन के बाद फोन करत करत तब तू आयो है। टाइम ये नाहीं मिलत है, का करी? टाइम ये नाहीं मिलत है, नाहीं कि चली घूम आई। आओ बैठो, बैठो भैया, हम पानी वानी ले आई ना। ना, पानी वानी लाओ। हाँ। ठीक है, टाइम उतना ना है, देर होत है। अरे, इतना दिन के बाद आए हो, पी लियो पानी वानी तब। अरे, ओकरे लिए परेशान ना हो, जीजा कहाँ? वो खेतों में है वो। तब चलो, मिल ली हम होई। अच्छा, ठीक है, हम खेतम चलबे रहन, थोड़े धनिया काटे के रहा, तो वो काट लाई। ठीक है, ठीक, चलो। हाँ, हंसिया वाला ली तब। ठीक। चलो। भौर ली भैया, नहीं तो वदवा उखड़ा जात है। सपनवा साला हम नाय भूल पाइत है। ओहे हौल हौल आवत है जियरा मइहाँ हमरे। कहाँ बैठा? वो का हुआ भैया, भौरत है, वो नहीं हुआ बैठा है। अच्छा, अच्छा। हाँ। आय? ई केका लिहा आवत ही? हँसिया लिहा ही और दुई मिला हइयो है। जवन सपना देखे ना लागत है आज सच होइ जाई। भागइ दियो बाप, जान बची तो लाख उपाय। कहाँ ये भागा जात? अरे भैया, पता नहीं का दुई दिन से हम्मे देख के डरात है वो। ये का? पता नहीं, रुको हम गोराई थे। ए, रुको तो, कहाँ जात हो? रुको, रुको। अरे हे, सुना हो, कहाँ भागा जात हो? रुको तो। अरे नाहीं दादा, हम्मे मरे के नाहीं, हमें जिए के है। अरे रुकबो। अरे दादा, अरे दादा। ये का मरे जे बात करत? अरे भैया, पता नहीं काव, कुछ ना बतावे ना बतावे, पता नहीं काव भय बायन है। हम सोचे ना, चलो इतना दिन बाद आन है तो मिल लेबे, वह भाग गए। का करी, अब देखत है इतना तेज भागत है। ठीक वो है, हमें देख लेत है तो औरो डरात है, पता नहीं काहे। तोहरे सबका मैटर है, या तो मारी पीटी हुई भाई। अरे भैया, हम कुछ कहबे नहीं करी थे, उन्हें कहाँ मार दिए, मने अपने आदमी क्यों मार दी? चलो ठीक है, कौनो बात ना है, तू काटो अपन धनिया उनिया, अब हम जाए थे, हाँ बहन। अच्छा ठीक है। ठीक है, फिर टाइम मिली तब आई। हाँ, ठीक है। ठीक है, नमस्ते। नमस्ते। जाई काट लाई धनिया। गाड़ी घोड़ा तो नाई खड़ा है दादा, ई कहाँ है? भले से नाई खड़ा है, हमें आराम से रहे के परी, नहीं कुछ भी होइ सकत है। लागत है प्लान बनावत है कुल। है अंदर वही लागत है वो। का भय तुमका? भवा का हो यार? अच्छा, तू आज हमें बताई दो, काहे तू डरात है, ई बताई दो हमें। का घरम है, अपने घरम किए है? अच्छा, ई बताओ। का? जब हम खेतवा में रहेन ना, हाँ। तो हंसिया लेके हमें मारे आवत रही ना? ए भगवान, हम गए रहेन धनिया काटा है। तुहाँ का भय बा? अच्छा। तोरे सथवा के रहा तब? अरे, वो हमरे मामा के लड़का, हमार भाई रहा। सदियम नाई आए रहा, सऊदी रहा, तब तू देखबे नाई करे हो ओका। आए रहा, तुमसे मिले, भाग लिहो। और चला गवा, ओका देर हुअत रहा। अच्छा, तू हमसे दूरी न रहा करो। अच्छा, बतिया का है, बताए दो, तना डरात तू काहे हो, हाँ? अरे यार, तू दूर रहो, छोड़ो हमें। क्यों ना है ना सही? क्यों ना है घरा में महाराज? चलो, घर में क्यों नहीं है? मेहरारू तनी भर तबीयत का खराब होइ गए, पूरा काम घर के हम ही करे के पड़त है। हे भैया हंटर। का बा भाई? हम ही कहत रहन ना हाँ? कि ड्रमवा अपने घरा के फेंक्यो। यार, तुहें का होइगा आजकल इतना डरात हो तू? अरे यार बाबू, अब एक बात और, तू अपने मेहरारू से डरात हो कि नाय? हम काहे डराई भाई? डरावा करो बाबू, नहीं रात बिरात कुछ होइ सकत है। हम ना मेहरारू से डराइत है और ना हम ड्रम फेंकब भैया, बहुत महंगा मिला है समझो। तू लान है हुआँ चाउर गेहूँ धरे करती तो तू का तो फेंक दियो। जाओ ससुरो, तुमका समझाई ते समझते ना हो बात कहिया। अरे यार भैया, डराओ तो तू डराओ, हमें कौनो डराए के जरूरत ना है भाई। फेंक दे भैया, नहीं पछताबे एक दिन यार। कौन चीज होइगा भैया, तुम्हें कौन ऐसन भूत पकड़े है, तू इतना डरात हो? अरे यार, नाहीं समझबो तो हम का करी बाबू, धर रखे रहो। हमार यहाँ काम चला जाता है, यहाँ आए हुआ काम रोक दिए, जानी कहाँ से आई जान। ए भौजाई। का है भैया? एक ठो बात पूछे के भुला गए रहन। का? हमरे घरा कब बनाई गए रहा? हाँ। तो घरा आए कि ना आए? ना आए, घरा तो ना आए। तब ई कहाँ रह गए? आए? ई हंटरवा सार हमरे मेहररुआ से का बतुआत है? ऐसा तो ना है कि सार मिला है। आजकल इधर उधर भागे रहा। हे हंटर भाई। का भैया? हमार तोहार बचपन का दोस्त है यार, तू हमरे साथे गद्दारी करत हो बाबू। अरे हम कौन गद्दारी करे? हियाँ आओ भाई। अरे यार हंटर भाई, का यार? अरे यार खदेरू भैया, हियाँ आओ। का भय भैया? देखियो, यहाँ हम कही थे ऐसा हमार भयवा आए रहा और खतम लेके गए रहे मिलवा, वहू देख के भाग लिहे रहे। हम तुम्हें बताई थे कि कहूँ चाहे दिखाई सुनाई लियो, और चाहे गोरखपुर सीधा दिखाओ डायरेक्ट। हाँ, ठीक है, ठीक है भैया। नहीं तो यही में ना देखो, देख के भाग गए। हाँ, वही तो कही था। अच्छा, ठीक है, तो का व्यवस्था करो, लेके चला जाई। ठीक है, ठीक है। पता नहीं का होइ गया है, कुछ समझ में नहीं आवत है। जब से देखेन है, तब से सतर्क रहे के पड़त है। हे, कहाँ रहे हो? का हो री? तनी चला जाओ रेहरा। का करे? अरे हमार भैया लुधियाना से ड्रम भेजिन, ले आओ। ड्रम भेजिन ही? हाँ। कह दो वापस ले जाओ, वापस। अरे ले आओ, चाउर और धरे के नाई है। हाय रे बाप, हम जिंदगी में ओनली ड्रम लायक है। और जिंदगी और ड्रम से कौन तुलना है? तू जान जान भाटा ना भूजो फालतू में यहाँ, ठीक है? तू का कहत हो? ड्रम सरम हमरे घरे ना आई। माटी निकाल लाई ताले से, डेहरी बनाई लियो, अम्मन धई लियो कुल। ए भगवान, उ लइबो तो ठीक रही, माटी वाला कितना मेहनत लागी। हम मजूर लगाई दिया, लेकिन मटिया वाला तू रखो। जाओ, ले आओ ना ड्रमवा। ना मूड़ खाओ दादा, अरम डरम के बात ना करो बपई, का बताई तुमका हम। चलो ठीक है, ड्रम ना लेबो तो चलो मटिया लेके आओ। हाँ, तो माटी ले आई। अरे हंटर भैया के बुलाई ली, वरना उठवाई दीहैं। अरे बाप रे बाप, हंटर का बुलाई ली जाई, पानी रही वह, दुई मिला रहबो करी है। कुछ बतवाता रहा हंटरवा, नहीं, नहीं, मार सकत है हमें। का कहत है हो? हम अकेला ढोए लायक, कौन जरूरत है दुई जन का जाए भाई? नाही, तब इतना परेशानी ना सहो, तू जाओ ड्रम ले आओ। धन है परमात्मा, ड्रम के बात ना करो तू बाप, ना बात करो ड्रम के, कितना बाजी कही दादा, नाई समझ पइबो तू। तो ड्रमो से तुका कौन डर है? वो आज से चलत है, जमाना से चलत है। तुका हम कवन मेर समझाई बपई, आय रे दादा। तुका आखिर भय का है? पता नहीं, अब ड्रमवा से डरात है, का बात है इन्हें। और हाल चाल ठीक है भैया? हाँ ठीक है, अपन बताओ। ठीक है। तब कहत रहन कि ड्रमवा पहुँचाए दिए ने। अच्छा, रेहरा तक पहुँचाए हो? हाँ, रेहरा चौराहा पर। अच्छा, अच्छा। तो कह देते उठाए लौटे जाते। अरे, वे नाई जइहैं भैया। ई का है? अरे, पता नहीं काहे डरात है। का भवा है वन्है? तुमसे कह रहन कि ना भेजवाओ। अरे, तो हम कहन भेज दी, धई दियो चाउर वाउर, मौसा खाए लियत होइहैं। हाँ, हाँ। एक ना तो तुमसे कहबे करे रहन हम कि ड्राम ले आओ। अरे, तो गँव केहू मिले, कह दियो उठाए लिए वैसी से। अच्छा, ठीक है, देखो एक लोग हैं, उनसे कहब, सुन लीहैं तो ठीक है। ठीक है, ठीक बहिनी, जाइत है काम करे। ठीक। का हुआ भौजाई, इतना इमरजेंसी फोन करके बुलवाए लियो? अरे, बहुत देर लगाई दियो भैया। का करी, मेहरारू के तबीयत खराब, चौका बर्तन हमहीं करे के, लकड़ी कंडा सब देखे के। अच्छा, चलो ठीक है, रेहरा जाए का तनी। चला जाबे। तो बस स्टॉप पे हमार भैया एक ठो ड्राम भेजी ना, तो उहे लावे के रहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो चला जाओ, ले आओ भैया। ठीक है, ठीक। तो बस स्टॉप पे रखा है? हाँ, हाँ, वहीं रखा है। कोई दुकान उकान पर? जौने तुम्हें भेजत रहे। अच्छा, अच्छा। हाँ, वहीं रखा है। बताई दिए रहन फोन कई के, तो वहीं रखवाई दिए रहन। ठीक है, लो पैसा ले लियो, जाओ ले आओ। हलो, 200 रुपया है। ठीक है, ओके। हाँ, कम पड़ी तो आओ तो बताओ तो दे देबे। ठीक है, ठीक, कौनो बात नहीं, ओकर हाँ, ठीक है, कौनो दिक्कत होई तो फोन कई दिहो। ठीक। मुँह और जो कचुआ ढारथिन, जहाँ देखो वहीं खोद ढारथिन, है नहीं के। बहिनी, का हाल? अरे ठीक है भैया, वो इतना चला गए रहो जल्दी से तू। का करे, जब टाइम ही ना रहा था, लियो नौता। का है भैया? मूड़न। अच्छा, अच्छा। बैठो, पानी वानी ले आई। अच्छा, ठीक है, ले आओ। जीजा नाहीं देखात है, अकेले लागत है बहिनी। हलो पियो भैया, इतना पनियो नाहीं पिए रहो, तू चला गए रहो, नाहीं नीक लाग रहा। अरे टाइम ना रहा था बहिनी, जाना थी बहुत काम रहा था। अच्छा पियो, हलो। कहाँ गए जीजा? वहीं कहूँ है। और हाल चाल ठीक है? हाँ, बढ़िया। तो 1 तारीख के मुड़नवा है? हाँ। अच्छा। लेकिन 30 तारीख के का हो? फिर वह आदमी वा हुए, जौनी हंसिया लिहा जात रही तब देखे ना, हाथ गोड़ जोड़ ली भैया, उसके तो, हे भैया, हम तहार का बिगाड़े बाबू, मैं मारा चाहत हूँ बाबू। अरे जीजा बैठो, ऊपरा बैठो। का हो गया तुम्हें, बैठबो? हम काहे तुका मारा चाहित? हम मनई मारत घूमित है? तो के हो बाबू? अरे, हम इनके मामा के लड़का होई। वही दिना जौन तुम्हें बताए रहे, नहीं, नहीं हुए, भुलाए जात हो। हम मनई मारत घूमित है का? तो तुका देखे ना आए कब्बो। अरे तो हम तोरे सदिया में हियाँ रहबे ना किहन तो कहाँ देखबो? वही दिना जब आए रहा तो थोड़े थोड़े सकलिया देखे ना तहार। हाँ, अब वही ना आए तो भाग गयो। सही तोहरे मामा के लड़का हाँ, हमरे मामा के लड़का हुआ है। अजीब आदमी हो आप, का भवा इनमें? पता नहीं का भवा। हे भैया, हे, तोहरे घरे ड्रम वरम होई ना तो फेंकवाई दियो बाहर। काहे, तोका चाही? हाथ जोड़ी थे, हमरे खिया ना भेजवाए भैया। मने ना, जैसे अगर जरूरत होइ बहनी तो दिक्कत ना है, ठीक है, हम लुधियाना से मंगवा के भेजवा देब। अरे भैया, ना हमरे खिया भेजवाए, ठीक है, तोहरे खिया होई तो फेंकवाई दियो, फेंकवाई दियो, नाहीं दिक्कत होइ जाई तुमका। ये का कहा थे सब? का जानी, हम नहीं समझ पाई था भैया। और तबीयत ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक ठाक है। अच्छा, अच्छा, न्योता लेके आए रहे, ठीक है, तो 30 तारीख के आवे के है। रोटी वोटी है? मूड़न है, मूड़न लड़का का। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, तो दोनों जने आयो। दुइ जन के बात ना करा करो बाबू। काहे, कौन दिक्कत है? दुइ जन मा कि एक जन का बुलाओ, चाहे हम्मे बुला लो, चाहे नहीं। अरे, दोनों जने चला आइबा तो कौन दिक्कत है? कौन जर जानवर राख्या? है दिक्कत बाबू, नाय बताए सके थे हम। आओ। तुमसे इतना कहन न रहे, हमें देख लेते तो औरो डरात है, पता नहीं का होइगा है ना। अच्छा, तो ई बात है। ठीक है, तो कौनो दिक्कत ना है, इन्हें भेज दियो। हाँ, ठीक है, नहीं चला जाइए, और का, हम बाद में कहियो चली आई। ठीक है, ठीक, दिक्कत ना है। हाँ, ठीक तो है? ठीक है, ठीक। ठीक है, तो चलित है जीजा। चलो, अच्छा, हाँ, चलो। ठीक। नमस्ते बहनी। ठीक, नमस्ते। हे। का? तहारे से चक्कर तो नाहीं रहा? काहे तू दिमाग खराब करे हो? हमेशा बताए थे कि हमरे मामा के लड़का हुए। चक्कर रहा थे तब्बो मेहररुआ है बतावत थी कि हमरे मामा के लड़का हुए। तब जे बतावत हुई ते बतावत हुई, हाँ, दिमाग खराब करे हो। देखो भाई, हमें जिंदगी आपन बहुत प्यारा है। तुहे भय का है, ई हम नहीं जान पाइत है। का बताई, का भा है? कुछ कहत रहो का? कुछ नाहीं कहत रहन। तब का भय, तार दिमाग को तो नहीं चढ़ गया है? आउ क्यों तो घरे आवत जात नाहीं है। के आवत है? तुहू तो दिना भर घर ही रहत हो, वो 2 मिनट खेते जात है और का? मोबाइलिया कहाँ है तहार? या रखे है या। देखी नंबरवा चेक करी तो। ए भगवान, तू का अच्छा सोचत हो हमरे बारे में? ये नंबर केकै हुए? का लिखा? देखन ना का लिखा है? मेरा भाई। भाई एक नंबर आवा है हमरे। ठीक है, ठीक। तो आज ज्यादा देर बतवाए लियो भैया से। अरे तो का भाई, अम्मा अम्मा से बतवाए लाग रहे हैं तो देर होइ गया है। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है। गाँव का क्यों आई है तो भगाई दो तुरंत। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। पता ना इन्हें का होइ गया है, कुछ समझी में ना आवत है। का बताई, हाँ, हाँ तो भर लीत है, लेकिन परेशान होइ जाइत है। भौजाई के बात रहा नहीं सुनित हम, या काम ना करित हम। हे भौजाई, सुनत हो? ले आ भैया। हाँ, लाओ, हाँ। दवाई ली, सामानो दिया है ना, गधो बहुत है। बहुत वजन ना भौजाई। पैसा कम तो नहीं पड़ा रहा? नहीं भौजाई, पैसा कम नहीं पड़ा है। हाँ। 180 रुपया लाग रहा भाड़ा, हाँ। तो 20 रुपया बचा रहा, कम ला खाई लिया। अरे चलो ठीक है भैया, कौनो बात नहीं है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। हाँ, घर में ले जाब हम। हाँ, ले जाओ, ले जाओ। ले का रखवाए दी? नहीं, रहाई दियो। अच्छा, ठीक। अरे बप्पा, हमरे घर में ड्रम आइगा। कहाँ गए रे? ए! आओ दादा। का हुआ? सिरमिटिया मंगा के रखे तो है। सिरमिटिया मंगाई रखे ही? हाँ। गए, गए बपई, जिंदगी खतम बाप। अरे का होई गए? ड्रम आए के और सिरमिट गए। जवन कुछ देखे ना सब सही होई गए, हमें लागत है। एका फेंको, फेंको एका। अरे इतना दूर से मंगवाए ना, फेंकवाई दी। के लइके आवा, के लइके आवा एका? अरे हंटर के भेज के मंगवाएन है। हाय रे बाप, ई हंटरवा हम पहले जाना रहे निसार मिला है। अरे का होई गए तुमको? ये हम जाना रहे पहले कि मिला है सार हंटरवा। कहाँ है हंटरवा, कहाँ है सार? अपने घरे गए। हम बलाए के लाई थे, तू ही रहो। हम बलाए के लाई थे का सारे का। आओ। का भैया, का बात है? ये बताओ भैया, हाँ। हमार तहार बचपन से दोस्ताना रहा, तो कौन आफत हमरे घर उठाए के ले आयो भैया? अरे यार भैया, भौजाई कहिन गए ड्रमवा ले आन, तो ये आफत ले आन भैया। एक काम करो बाबू, ये हमरे घर से उठाए के कहूँ अलग फेंक दियो। अच्छा, फेंक दी? हाँ, फेंक दियो। ई ऐसन कौन बात है, एका फेंक दी तो तू हमें बताओ तो बताई। अरे भैया, फेंको तो हम बताए बाद में, यहाँ बताए का फेंकवाई दियो ना। भौजाई देखो, फेंक तो दीत है, लेकिन यही लागे का पूछ लिहो ई बात। हाँ, ठीक, हम पूछित है कि बात का है, हाँ। काहे इतना डरान है? हाँ। और ऐसे औरो। तो ई खाली ड्रमो फेंके के है? अब सिरमिट रखा है, दे सिरमिटिया रे। वो रखा तोरे पिछवा, वो अच्छा। दियो। या ई सिरमिटिया, तो सिरमिटिया लिहा जाओ, और चलो ड्रमो हम पकड़े ली थे भैया। ठीक है, उठाओ। तब इनसे हम पूछी था, फेंकिए हाँ, तब। पूछ लिहो ई बात। हाँ। भौजाई, हाँ। ई गड़िया में बहाई दी? हाँ, हाँ, बहाई दे भैया। बहाई दी थे, यहीं बह बिलाई जाई सब। अरे सिरमिंटियो। अच्छा, हम ही ले आइत है। लियो भौजाई, एका फेंक देहन। चलो अब। इहो कहिया फेंक देहन। आओ, आओ जल्दी। आइत है भैया यार। अब चलो बताओ, फेंक दिहन। हाँ भैया, फेंक तो दिहन, अब बताई दियो ई बात। वो जहिया हम चौके ना आए रहा, हाँ। वही दिना बहुत भयंकर सपना देखेन रहा। कवन सपना देखे रहो? तो हमें काट के ना, ई ड्रमवा में यहाँ सिरमिट से घोल दियो है। अरे बाप। देखियो भौजाई। तू इतना बड़ा हमरे बारे में सोच लियो, हर मेहरारू ऐसा नाई होइ सकत ही, ठीक है? न्यूजिया भैया बताइन, सुबेरवा देखाइन। हाँ, न्यूजिया तो तुहें देखइबे किया ना भैया, लेकिन अब वैसे भौजाई समझ लियो है यार। सबका एक मेर समझत हो, हर कोई एक मेर नाई होइ सकत है, ठीक है? तो हमें ना ये मेर कह सकत हो ना? नाही, कब्बो नाही कह सकित है। हाय रे बाप, 5 साल होइ गए शादी भए। 5 नहीं, 10 साल होइ गए भैया। 10 होइ गए? हाँ। अब बताओ। आज तक हम केहू से ना बात करेन, ना चीत करेन। बहुत नीक काम किहो भला, कम से कम हमें इतना मोहात तो ही। चलो, चलो।